कहाँ चली गई रहा? चेवा बनाए आशा अगोरत रहन। अरे दुलहिन, हम चाय ना पीबे। उ बिरजू है ना, बिरजू के घरे गए रहन, तो उनके दुलहिनी के तीज के सामान आवा है, तो वहीं रहन, तो कहिन पी लो चाय, तो वहीं से चाय हम पी आयन। आ तोहरे तो तीज के सामान अबही नाहीं आवा, तोहार भैया कब लेके अइहें तीज के सामान? अरे तोहार भैया तो उससे मिलहू नाहीं आवत हैं। अरे अम्मा जी, भैया बहुत बिजी रहत हैं, यही से नाहीं मिले आए पावत हैं। और रक्षाबंधन आवत है ना, हम चली जाबे, वैसे भैया से मिली वइबे और रक्षाबंधनो बांधिबे। अरे पहिले तो केस पुदुक पुदुक के आवत रहे, हर घड़ी यहीं रहत रहे। अब आज इतना काम में बिजी होइ गए कि बहिन बिटिया के तीज के सामानो नाहीं भेजाए सकत हैं। अरे कम से कम बहिन बिटिया के तो तीज के सामान तो भेजाए दे के चाही। हेलो, हाँ भाभी, प्रणाम। खुश रही बबुनी, खुश रही। आज किशन के जन्मदिन है तो मनावल जाला का? बबुनी, एकर जन्मदिन ना मनावल जाई। रउआ तो जनते हई कि अबहिन माँ के गइल सालो भर ना भइल, तो ऐसे में कैसे जन्मदिन मनी? जाए दो भाभी, कउनो बात नाई। हेलो बबुनी, काल आवत आड़ू? ना भौजी, हम काल ना आवत आड़ू। अरे, जब जन्मदिन ही ना मनावल जाई तो आइ के हम का करबे? अरे बबुनी, ई का कहत है? पूरे गांव जवार में नेवता तो बट चुकल, जन्मदिन बड़ा धूमधाम से मनावल जाई, तो तू ई का कहत है कि जन्मदिन ना मनावल जाई? हाँ भौजी, कल हम बड़की भौजी के पास फोन किए रहे कि जन्मदिन मनावल जाई कि ना, तो बोलिन कि जन्मदिन ना मनावल जाई। यही के पाए हम तोहफा वोहफा भिजवाए दिहन। तब जन्मदिन ही ना मनावल जाई तो का करे के? अरे नाही नाही बबुनी, उ तुहरे से झूठ बोले। अरे उनके बहिन वहिन तो 2 दिन पहिले से आई ही, आ तोहरे लोग से कहिन जन्मदिन ना मनावल जाई। ठीक है बबुनी, हम काल के इंतजार करब, फोन रखे थे। ठीक है भाभी, रखा है। बतावा भाभी, ये लोग एक हफ्ता से आए के यहीं बैठल बाड़ी। लागत है कि ये लोग यहीं खूंटा गाड़े हैं। हमरा तो एक यही बात समझ में ना आवल, पता नहीं कब जइहें यहाँ से ये लोग। सही कहा थी छोटको, ये लोग तो यही अड्डा जमाए के बैठल ही और हमरे लोग का तो खाना बनवाए बनवाए के परेशान कर ढारत ही। हमरे लोग के तो जान सांसत मा बा, सांसत मा। और ये महारानी लोग तो बैठ के खाली ठूसत हैं, ठूसत। हे दीदी, रउआ एक काम करी, जाए के वो लोग से पूछा कि वो लोग यहाँ से कहिया जइहें। अरे उनका लोग से के जाई पूछे, उनसे लोग के मुँह लाग के आपन मुँह के नचवावे जाई। हाँ, ई बात तो रउआ ठीक कहत है, का उन लोग के मुँहे लागे जाई। हे दीदी, एको आइडिया आवा है, जाए के उनसे लोग से पूछा कि दीदी तोहरे लोग कहिया जाबा, हमें लोग का तैयारी करे बा, यही से ती पता भी चल जाई कि उ लोग कहिया जइहें। हाँ, ई आइडिया तो बढ़िया बा। तू चाय बनावा और चाय बन जाई, लेके चला जाई देवे और फटाफट पूछ ले जाई कि कहिया जइहें। ठीक बा दीदी, हम फटाफट बनाइत हई। अरे दीदी, ई देखा का आइ गवा घर में, ई देखा। का हो छोटकी, का हो? अरे दीदी, अगवा आइबू कि वैसे? अरे छोटकी, लागत है बिलार होए का? अरे हाँ दीदी, बिलरिए होए, लेकिन मनई घतन है दादा। अरे बहिनी, ई कौन बिलार आइगा दादा? अरे दीदी, यही तो कहत रहन। चलो दखिनहा, भाग चलो हाली हाल, गोहराओ बड़कनू कइहाँ। बड़कनू हो, ओ बड़कनू, बड़कनू। का है भौजी, का गोहरावत हो भैया कइहाँ? अरे बहिनी, वह देखो पहिले का खड़ा है। भौजी, ई तो बिलार है, लेकिन अजीबे है। वह तो कही त बबुनी। चलो भाग चलो ऐसी सेती, अब्बे उ अपन हटिन जाई। कहाँ ऐसी बिलार है? हमें तो कुछ ना देखात है। मोटकी, ओ मोटकी। का हो जी? अरे कहा था बिलार है, बिलार है, कहाँ बिलार है? हाँ, हाँ, तो अब तो आई है, अबहिन तक के रहा तो हइये है। अच्छा जाओ, हमें खातिर चाय वाय लेके आओ, बिलार है बतावत ही। अरे नाही बड़कऊ, सही रहा बिलरिया ऐसी। अच्छा जा छोटका, तू अपन काम करो, और जा मोटका, हमें खातिर चाय लेके आओ। ठीक है, जाइत है। अरे भैया, कब हमरो सबके हाल चाल ले लिया करो। अरे बहिनी, हाल चाल काहे नाई लिया जावा जाई? यह छुट्टी नाई रहत है और का, काम बहुत रहत है, बिजी रहा जात है। हाँ भैया, तब्बे तो ससुरारी जाए के टाइम बा, लेकिन बहिन लोगन के हियाँ जाए भरे टाइम नाई बा। बबुनी लोग, कहिया जाइबू तोहरे लोग? अरे हमार कहे के ई मतलब नाई बा, मतलब बा कि जाए के होई जइहा बताए दिया जाए, हम लोग तैयारी कइले जावा जाई। अरे भौजी, जइहा जावा जाई हम लोग, बताए के ही जावा जाई हो जाई। आ वैसे भी अबहिन हमार लोग के जाए के कउनो मूड ना बाय। हाँ भौजी, हमरे लोग सोचा थे कि राखी बांध के जावा जाई। का भा भैया? ठीक कहा तानी हम लोग? हाँ हाँ बबनी, एकदम ठीक कहा थू। जब आइल हो तोहरे लोग तो अब राखी बांध के ही जायो।